सरकार, आपकी जय हो। जय हो, जय हो, जय हो। सितारे हिंद का रुतबा रहे सरकार का आला, हमेशा खुश नजर बद से मेहरबानी का हर ताला। उदू के जान पर गालिब का खंजर हो, फतेह के बाद लक्ष्मी का कदम कब्जे। वाह, वाह, वाह। अरे सरदार। हाँ, बताओ। कसम, बाडी ओडी बहुत तगड़ा बनाई लिए हो। सरदार नहीं ठाकरे, भूल जाते हो। अरे, वही सरदार ठाकरे। सरदार नाई जाना गए। के हो? जाना नाई गए। अरे, भुला जात ही। लेडीज को पुरुष, पुरुष को लेडीज बना। नहीं, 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 अरे मालिक, भले भला बताओ। अरे ठाकरे साहब। हाँ। तो हम दानी और शेर और बकरिया पीते एक घाट पानी। अच्छा, अच्छा, ऐसी बात है। हाँ महाराज जी। तो देखो, कहीं कोई ऐसी कहानी बताओ जहाँ कोई गड़बड़ी उड़बड़ी हो तो उस पे सुधार किया जाए। महाराज जी, तुरंत बताएंगे महाराज जी, आप टेंशन मत लीजिए। ए उदो। हाँ। वो पवन सिंह का हाल बा? अरे साहब, अब तो बतिया मुद्दे के मिले का है। बताइए, क्या बात है? बताई? हाँ। पवनवा, हाँ। हैं, और ममतवा, हाँ। दोनों वही वही मिलत हइन, वही नल पे हंसाइत। अच्छा। सरकारी वाले पे, वही जौन बाय नाई किनारवा। अरे, जो हम गड़वाए थे ना वहाँ सरकारी ट्यूबवेल वाला। वही कुल। तू का करत रहो, तू का करत रहो? तू अकल के लायक नहीं रहा। अरे, कैसे पकड़ के लगा दुई मिले रहे, दुई मिले रहे। ठाकरे। लिहो बा, लिहो बा। ऐसा करो तुम अभी ए, उदो। हाँ। ठाकरे साहब के मेहररुआ भाग गए बा, कम से कम ये नहीं खत्ती ले आओ यार। अरे, वो बात ही नाई बा। इनका मेहरारू भाग गए बा, जाने रहो। तुम्हारे खातिर तो हम जल्दी ले आइब हो। हाँ, हाँ, लेके आओ नहीं, जल्दी से। वो है पवन सिंह है ना? हाँ, वो है पवन सिंह, वही मेहरारू इनने चाहिए, वही मेहरारू इनने। फिल्मिये वाला हो ना? हाँ, पवन, नाही साहेब, आप तोहरे, अरे, कुर्ता वाला पवनवा। अच्छा, हमारे राज्य के हाँ, तो हाँ, अपने राज्य का है। उहे ममता सिंह, ममता। ओ, उहे ममता सिंह। ऐसा है, जल्दी ले आओ, मैं उसको अपनी पत्नी बनाऊंगा। हाँ, हाँ, हाँ। ए, हाँ, तो चलो, ठीक बा। ए, ठाकरे साहब, हाँ। एक रात तू रखियो, एक रात। ऐसन बा, तो लोग झगड़ा ना करो। मालिक, एक बात बताई, मालिक, यहाँ से भगा दो। हाँ, भगाई दो। मालिक, ए, मालिक, बैठा जा, बैठा जा। हाँ। हम ही कहत रहे ना, जैसे एक दिन तू राखो, एक रात तू राखो, और एक रात तू राखो, और बीच में दिना ब दिना हम। अरे, ये बदतमीजी कर रहा है, बदतमीजी कर रहा है। अरे, नहीं, नहीं, अरे, नो, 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 नो। नहीं, बाबू साहब, नहीं, बाबू साहब। नहीं, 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 बदतमीजी नहीं। नहीं, बाबू साहब। सरदार ठाकरे से बदतमीजी नहीं। नहीं, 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 ऐसन गलती नहीं करब। ऐसन बा ना, ऐसन बा ना। हाँ, बोलो। चलो, हाँ। और ओकरे बाद में हम चलत हई, हाँ। लेकिन हम एक दाईं लेब। ए, ये क्या बदतमीजी कर रहा है? ये क्या बदतमीजी कर रहा है? अरे मालिक, तू जान नाहीं पावत हो काव कहा। ठाकरे साहब। अरे समैया हम लिया था घुमावे का। समय की बात कर रहा है। समैया का बात करते हैं कि चलो घुमाए। यार, बदनामी हमसे बर्दाश्त नहीं। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं। सारे को दुनिया को आग लगा दूंगा अगर कोई तुम्हारी बदनामी करना नहीं, कुछ नहीं बदनामी। अरे समय मांगा है, समय तो देना। हाँ, हाँ, समय, वह समैया, तो समय हम कुछ और मांगा। पवन, इन्हें तुम बहुत चाहत रहन, ये ममता संग ऐसे करत हैं। अच्छा, अपने भैया बतावत है। ठाकरे साहब, हाँ, तब का हाल बा? हाल तो ठीक है, कल ले गए थे घुमाने वहाँ सब। लेकिन एक बात बा, है। का यार उधो बदनामी कर रहे हो? अपना फैक्ट्री इधर उधर चारों तरफ चलता है, तुम जाना चाहिए तुमको। शराब चाही हमें देसियवा एक ठू। ओकरे बाद में अब का बताई, शायद कहूँ मिलत ना है जुगाड़। ठाकरे साहब, वहाँ को देखते हो, कुछ ध्यान ए, ठाकरे साहब, हाँ। ना शराब नहीं मिलते बता। अरे, शराब और शबाब दोनों की व्यवस्था होगी, लेकिन तुम ध्यान रख करके काम करिए। काम आए, हाँ। पवन और मेहरारू के लाई के ठाकरे लाई, लाई, लाई। ई काम, अरे, और राही में चीटिंग ना करो तू, पहली बात। चीटिंग ना करब हम। सही बात बताई ना। सब तुम्हारे लिए उपलब्ध होगा, हाँ। सिर्फ हमारे लिए एक मेहरारू व्यवस्था कराओ। मेहरारू, मेहरारू बिना बहुत परेशान हो ना। एकदम, एकदम। अगर एक ठो बात कहत रहे ठाकरे साहब, हाँ, बताओ। जैसे उनका मेहरारू कितने साल के बाद? वही 20 अरे, वही 18-20 साल। हम का कहत हई, अगर जैसे 20 नाहीं मिलत बा, तो 10-10 का दुई ठो दूसरे ले आई तो। नो, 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 नो। 10-10 का कैसे मेहरारू होती है बे? 18 साल वाली चाहिए लौंडी। अच्छा, अच्छा। 10 के दुई नाहीं, दुई मेहरारू नाहीं रखे के बा, एक्के ठो रखे के बा। अच्छा, अच्छा। 22 साल। ठीक। लेकिन अच्छा ठीक बा, ठाकरे साहब, करी तब व्यवस्था। जल्दी, जल्दी, जल्द करिए, एकदम बिल्कुल मेहरारू बिना बेचैन है ये। भैया। अरे सरदार। हाँ। ये हाँ, क्या हुआ? भैया, पवन सिंह और ममता सिंह दोनों मतलब आपस में कुछ कर रहे थे। लव स्टोरी बना रहे हैं क्या? ठीक है, तुम जाओ, मैं अभी सोचता हूँ उनके बारे में। ये कुल काहे कवन जरूरी रहा, बउरही रहो तू। अच्छा, अच्छा। जा। अरे, ये कुल नाई कहे के रहा तू है, तू हमसे मजे से बताए होती, अब चली तो ना, अब काटा रही तो हमरा ना। जलन हो गया है, ऐसे कर रहे हैं लोग सब। अच्छा, तू ओन्ने चाहत हो का? हाँ। दोनों चाहत हो? हाँ। चलो ठीक बा, तो अब भैया, तुम अब ठाकरे साहब से कहि के अब ना कटवाए डारब। चलो, तू जाओ घर में। अच्छा, जाओ तुम घर में जाओ। छुपाई मार के। जा, तू जल्दी से घरे। तुम्हें ले चलो, बताओ, हम देखे खातिर, हाँ। क्या बात हो गया? हम ही कहा था ना कि बच्ची जानत ही है। हाँ। जैसे जहाँ बाय वो उन्हें दोनों मिला, बच्चे जानत ही है, बच्चे सथवे लेके चलो। ले चलो। अब ओकरे बाद उनके लगता वहीं कटाई काटब ना। हाँ, उसको ना, प्यार के नशा भुलाए दिए। दोनों प्यार का नशा उतार दियो। नशा को उतारे दे। अब नशा उतार के मनाई लियो। हमरे लगे। हाँ, हाँ, हुआ, हुआ, मेहरारू हुआ। मनाई का? हाँ। भैया खवा लेके। बिल्कुल। हाँ, हुआ, हुआ। चलो, चलो। ममता डार्लिंग, हम आपके बिना नहीं रह सकते हैं। हम भी आपके बिना नहीं रह सकते। जैसे धरती पे आसमान का रहना जरूरी है, वैसे हम आपके बिना नहीं रह सकते हैं। हम भी आपके बिना नहीं रह सकते। हम आपके जैसे पानी के बिना मछली, वैसे हम आपके बिना नहीं रह सकते हैं। हम भी आपके बिना। अरे सरदार, हमारे राज्य में ऐसा क्या काम चल रहा है? हम तो आए, देख लिया आज अपनी आंखों से, उधो। हाँ। तुम ठीक कह रहे थे। अरे महाराज, हम देखे ना। पहले चेक करो इसको, कट्टा बंदूक तो नहीं रखा हुआ है? कुछ नहीं, हम देख लेते हैं। अरे सरदार। अरे ठाकरे साहब। क्या हुआ? तो सारा इतना बड़ा धरे बा। हट, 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 इधर आ। अरे, कहाँ कट्टा धरे? निकल, निकल, निकल। उठ, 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 उठ। क्या हो रहा है यहाँ? राज्य में, हमरे राज्य में, हाँ, और वो अकेले मिलो अबला से। गाड़ फाटत है यहाँ। अबला से ये मिल रहा है। क्या फट रहा है? अरे सर। जुदा करो, जुदा करो, जुदा करो, जुदा करो, जुदा करो। हम जुदा नहीं हो सकते, हम इनके बिना नहीं रह सकते। जुदा नहीं हो सकते, हम जुदा करते हैं। ए सर, रुक जाओ। ए ठाकरे साहब। ए ठाकरे, वही लगाओ, वही लगाओ, दूसरा, दूसरा, दूसरा। जुदा नहीं हो सकती है। अरे छोड़ दे। ए सरदार, पत्थर केतनो पिसाइल, बड़की मैदा ना भइल, पवन से ममता के केहू अलग कइ दे, अपने माई के लाल पैदा ना भइल। अरे सरदार, अरे नाई सरदार। खड़ा हो, सीधा खड़ा रहो। यार, खड़ा होइके चार पाँच कोड़ा खा। हाँ, रेडी। जुदा होगा कि नहीं होगा? नहीं होंगे। नहीं होंगे। हम ठाकुर पकड़े हैं। हे सरदार, हम पकड़े। हे ठाकरे, तू थल पकड़े। अब हम पकड़े। अब तू लगा इसको चार। अब इसको, अब इसको, छोड़ो, छोड़ो, छोड़ो इसको। छोड़ेगा नहीं। पकड़ो। अरे गाड़ फाटत है यार, तू का छोड़ेगा? No, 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 no. अरे, अरे, अच्छा, अच्छा। अरे, इसको पकड़। हाँ, पकड़े। अब मजा आ। अरे, पकड़, पकड़, पकड़ यार। तुम यार अपने आदमी को मार रहे हो। अच्छा, अच्छा, वो करने लग गए। अरे ठाकरे साहब, हमार मार दे खलवा निकल ली। देखियो, एकर में डाल लियो। सुनो, मैं आपको बहुत चाहती थी ना। अब बताओ, इन्हें रखबो कि हमें? हम इनको चाहते हैं। चाहते हो? हाँ। अरे सरदार बचा ले, सरदार। मार, मार, मार। सरदार, अरे सरदार बचा ले। रुक जा, रुक जा, रुक जा। रुक जा। अब ते छोड़। छोड़ दे मत। हट दो। हट, ते छोड़। हाँ, छोड़ा। छोड़ा सरदार। सरदार छोड़ा। No, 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 no. अरे यार। अरे यार, तुम आंधे हो, अपने आदमी को मार रहे हो। ठाकरे साहब, ये कब मारे थे? ए, जुदा करो, जुदा करो इसको, जुदा करो, जुदा करो, जुदा करो। अरे सरदार। जुदा करो। जुदा, जुदा करो। रुक जाओ। करो ना, जुदा कर दो एकदम, मार के जुदा कर दो। दिल से जुदा हो जाए। हाँ, मार दो एकदम। हमार मेहरारू बन जा। हाँ। जुदा कर दो। हे सरदार। नहीं छोड़ेगा। अबे नहीं, नहीं। आप रुक जाओ, रुक जाओ। हे सरदार, हे पर ठाकरे, यका मारो ना, ई तोहार मेहरारू हो ना, कैसे पहले पूछ लो, राजी हो जाए तो ना मारो। हाँ, हाँ, ठीक है। तू इनका मेहरारू बनबू? नहीं। नहीं बनी, ठान हमरे मेहरारू ना है, हमार मेहरारू बनबे? नहीं, पवन। बन जा, बन जा, राजा बन जा। No, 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 no. ए ठाकरे, ये नहीं मानेगी ना? हाँ, ठाकरे साहब। बनेगी कि नहीं बनेगी हमारी मेहरारू? बताओ, बताओ। हाँ। नहीं बनब। बनेगी कि नहीं बनेगी? जा, निकल जा, हमरे घर में पवन है, पवन। अरे ठाकरे, ये तो यार है, तुम इसको कुबलवाओ। हाँ। बनेगी कि नहीं बनेगी? हाँ, बनेगी कि नहीं? बनेगी कि नहीं बनेगी? ये सुनो। जान ले, हे, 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 सुनो। ऐसा ना, हमरा साथ चलो। नहीं। अरे, ये गुंडई कर रहा है यार। अरे, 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 गुंडई कर रहा है तुम्हारे साथ। नहीं सरकार, नहीं सरकार, नहीं सरकार। अरे सरदार, लइ जाओ सरदार, एका लइ जाओ सरदार, इतना ना हमार गाँड़ फाटत है, बहुत मार दियो सरदार। हमारे सरदार से गुंडई। पवन सिंह कहा था लइ जाओ? हाँ? पवन सिंह कहा था लइ जाओ? ले चले तुम्हारे सरदार, ये हमारे चाकरी की औरत बन जाए। चाहिए ऐसे मेहरारू। ऐसे आशिक बनाए हो, कहा पर लइ जाओ? धोखेबाज, हमारे साथ धोखा, धोखा हमारे साथ, मत धोखा। अरे जाने दे, धोखा। धोखा। अरे, हम तो हमारे, अब चलो। हमारे सरदार जल्दी लेके ओका भागो सरदार। हम ले चलो अपने मेहरारू लगा रहा। अरे देखो यार, ये मेरी, मतलब ये कह रहा हमारी बीबी के साथ जाएगा। अरे नहीं सरदार, अरे नहीं। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा, बीबी के साथ जाएगा। तोरे सरदार के बीबी के रख ले, लेकिन रहने दो। अरे, अरे, सरदार के साथ। हाँ, हाँ, हाँ। अरे नहीं सरदार, नहीं, नहीं। छोड़ेगा ना इसको? ठीक है, ठीक है। चल। नहीं, नहीं, नहीं सरदार, नहीं, नहीं। हाँ, गलत काम नहीं। नहीं। ए, उधर। चलो, चलो। हाँ। जा ले जा सरदार, ही लागे ओका लेके जा, वैसे हो। अरे, हमरे लगे रही एक ठो टेंशन रहा। ए ठाकरे साहब, अब छोड़ो। ए, ते जा, ते जा, ते जा, ते जा, ते जा। बस। तो सरकी तो दे दियो कम से कम। देख लो ना, ये रहा सजाओ, रूम सजा दो एकदम बढ़िया से। हमारे ठाकरे साहब जाएंगे आज की रात इनके यहाँ। और चिंता ना करो। ठीक है? चल, चलेगी कि नहीं चलेगी? हाँ, चल, ले चलो, ले चलो। ले चलो। सीधे नहीं, इतना सीधे बढ़िया मेहरारू। पवन ने मुझे धोखा दिया, मैं मर जाऊंगी। अरे, पवन ने धोखा दिया तो हम तो हैं। चलो। ठाकरे साहब, इसको लाओ, हम नहीं जा सकते। चल। हमारे रग रग में पवन बसा है। रग रग में हम मर जाएंगे, पर नहीं No, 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 no. ले जा, ठाकरे। चल हमारे साथ। लेके जाओ। चल। पवन रग रग में घुसा है। हाँ, लेके जाओ। हमारे साथ घुसे। हाँ, लेके जाओ।